अरे का गुड्डू भैया? का चंदे भाई? कैसन बड़ा उदास बैठा है यार, का बात बा? समाचार ना सुने? का हो? अरे यार, अमेरिका वाले 215 मनई के जहाजिया में भर के लिया के इंडिया छोड़ देहन। हाँ, हाँ, सुने हतउ, लेकिन जाए दे, उहे करही करतब त का होए। अरे यार, देखत है, एक तो वैसे बेरोजगारी फैली बाटे, खाए पिए के आटा त ना आइबे, लियाइ के ओनहु के छोड़ देहन। अरे यार, त एमन इतना टेंशन ले वाली कौन बात बा? 80 करोड़ जनता के 5 किलो राशन मिलत न, 215 और जोड़ ले। हाँ? कितना बिना गा रहन विदेश? सही कहत है। हाँ? अरे अपने देश में नाम कमा, अपने देश में पैसा खर्चा करे। हाँ? बड़े बाप के जितना औलाद है न, कुल सारे एकदम बह गया है, जाना? जहाँ रच के रुपया होए जेबा में, तहाँ अमेरिका, दुबई, लंदन। बढ़िया बा। गोहूँ, सरसों, कवन अपने देश में नाई होत, आलू भाटा से लेके सर सब्जी तक। तब? मेहनत करे के चाहे न। हाँ, ऊपर से 5 किलो राशन मिलते रहा। हाँ, जवन कहत है लेके। चला, टेंशन मत ले, चला।